हाँ। वाह रे ठंडी, ठंडी तो पूरा हालत खराब किहा है। ना रजाई कल, ना कौरा तापो काल। हाँ? के जानी के के बगदाए रहेन अगले जनम मा कि आधे उमरिया बुढ़िया छोड़ चली गए। अब कुछ शारीरिक गर्मी मिलत तो कुछ दम होत देही मा। का बताई हाल, हमरो करम पता नहीं कैसे भगवान लिखिन हा। एक ठो पूत पतवाह है, लिल्ली घोड़ी घाट। वह नाई बप्पा ख्याल करिहैं, कहाँ गए बप्पा मरे जियाए। पतोहिया रे, ओ पतोहिया, एक गिलास पानी ले आओ तो, पी ली तनी भर, खांसी आवत है। लो बुढ़ऊ पनिया। बहुत देर कइ दिहु पनिया लावै मा। पानी तो फिट है, हम्मे जान गरमाए के लाई ही हो, मगर पतोहिया क हथवा छुई लिहन। अइसन तो नाई कि बुरा मानि गए, जाई पूछ ली तो। बुढ़ऊ आज तक हमार हाथ वाथ नाई पकड़े रहे, आज कैसे पकड़ लिहिन? कुछ समझ नाई आवत है। पता नहीं का चलत है उनके दिमाग में। पतोहिया। का बप्पा? जय बप्पा ना कहो, बेकार लागत है, हम्मे बुढ़ऊ कहो। हाँ, का भाई? हाँ, जैसे कहन हा पनिया लेके गयू रहा, तब हथवा तोहार तनी भर लाग गए रहा हथवा मा, तब कौनो बुरा तो नाई मानी हो? नाही, मन बुरा लगे वाली कौन बात बाटे? हाँ। हाँ। अब जैसे बुढ़िया ना आई है हमरे, तब तुहरे लोग सहारा है। हाँ, वो तो है ही। कौनो सुख दुख तुहरे न देबो तो हम कहाँ पाई भाई? नहीं, नहीं, बुरा नाई लाग रहा बुढ़ऊ हमें। अच्छा, अच्छा। ऐसे पिठिया प हथवा दे दी तब बनाए तुहा बुरा लागी? अब का, अब बुढ़ऊ हो, रख सकत हो आप। रख सकित है। अब जैसे खटिया वटिया बैठी रहो तो आई बैठ जाई तो कौनो बुरा तो नहीं लागी? नाही बुढ़ऊ, हमें नाई बुरा लागी। अच्छा, अच्छा। तब हमार तोर मामला जान ले फिट है अब। हाँ, तब। आय? हाँ, तो हो का चोत बैधवा सारे का पठाई दे परदेस। अब हमरे यही ठंडी में मजा काटा जाए। अच्छा। हाँ। ठीक है? हाँ, ठीक। हाँ, और पैसा गबगबे है, निकाल निकाल लाइब, और दोनों मिला मौज उड़ावा जाए। हाँ, ठीक है, ठीक है। जिम्मेदारी तोहार है, जल्दी पठाई दियो होका। हाँ, ठीक है। हाँ, बहुत दुर्दशा है ठंडी में हमार। हाँ, जाए थे तब कौरा तापे ना। हाँ, ठीक। अब होका जाए कोंच काच पठो तो। हाँ। एक तो अतरा तेज ठंडी है, बप्पा वहीं बैठा रहत है, नाई जाई तब बेटा ही पहिया अब मजा ली। हाँ, कहूँ घुसकी नाई जाते खर्चे की घुसुक जाई। कहाँ रही हो? यहाँ का करत हो बैठ के? बा, यहीं बैठा रहन, मारे ठंड के मरा जाई थे कुल, का बताई, एकदम। अरे तो आग के सामने बैठो ना। तब कहाँ कौरा बरा है जौन आग के सामने बैठी? आग के ना जरूर रहा, पप्पा गए बाहर से कि ना आए? गए, वो कहत रहे ना हाँ। कि चला जो कहूँ शहर वहर कमाए उमाए लाओ कुछ पैसा। देखा तो घर में कितना दिक्कत कही, फिर से कहो तो? शहर चला जाओ और का कहे ना। हाँ, शहर चला जाई, यही ठंडी में तुम्हें छोड़ के। जो रतिया भर मजा मिलत है, ये कहाँ मिली हुआ? काहे नहीं मिली? कहाँ मिली? जाओ, हम कहत ही। तोहरे कहे हम नाय जाब, अब आज तक हमार बप्पा अकेले रहन, कहूँ नाय भेजिन, और तू कह दे बस चला जाई, हम हुआँ जाई, पीओपी काम करी गांड मरे, तू हियाँ बल्ली, बल्ली रहो अकेले। हम नाय छोड़ के, जब गर्मी हो तो चला जाई। अब बतिया समझते हो काहे नहीं? तू जब कही तो चला जा तब। अरे तू नाई समझे, तू नाई मन लागी। अब उ जाबे हुआँ रतिया को अल्ला रहबे तो बेटा वाला सोचब ना। हराम जा। कौन मेरे का दिन कटी? इतने दिन से तोहर पेट नाई भरा का? नहीं, ना, हमार बिल्कुल नाई भरा भाई, कम से कम 10 साल नाई भरी। अरे घर में इतना मजबूरी है, तू समझते हो नाई बात को हम यार। मजबूरी और ई कुल हम नाई जानित, हम आपन चीज देखित है बस, और हम कुछो नाई जानित है। गए हुए बप्पा तो चलो आओ चली वल्ली, बड़ा ठंडी ऐसे नाई ठीक परत है भाई। नाई हो, बैठा है बप्पा। एक तो हम सोची थे ले आई हीटर और लगाई दी, पूरा रूमवा एकदम गरम गरम रहे, तब आउ ठीक लागी। पैसा कमाए कमाए धरे हो ना? बा, पैसवा बप्पा कमाए धरे है, जमा किया है 13 लाख। वह बप्पा के पैसा पे उड़ो, अपना ना खुद कमाओ। आखिर हरामजादी हम ही ना जान पाई, तो मेहरारू हो तो ना कुछ सिस्टम यही मेरा है। मने ठंडी हम तक कैसा कह रही ना, हम रह लेब, हम ताप लेब कौड़ा, हम रह लेब, तू जाओ। का हुआ? हम कौड़ा ताप कर रह लेब, तू नाही तो हम तो ना जाब शहर, चाहे जौन हो जाए। ठंडी भर ना जाब, ठंडी बार देखा जाई। आखिर में जाबो कि ना जाबो तू? हम ना जाब रे, हरामजादी। लबर लबर क्या ही, हम जाई थे, काम है हमें थोड़ा सा, ठीक है? और सिया जी जौन है, व्यवस्थित करे रहो, हम आई थे। का करत हो हियाँ बैठी? बैठी है बुढ़ऊ यहीं। अच्छा, अच्छा। का भाई, कहिउ रहा से नाहीं कहिउ रहा? अरे, वो कहेन रहा, वो नाहीं जइहैं, ये कहते हम ना जाब। हाँ। हाँ। तब कैसे ठिकाई भाई? अरे, तू टेंशन ना लियो ना, भेज के रहब हम। अच्छा, अच्छा। तब और का, आज नहीं माने, लेकिन करकच किहे रहब। हाँ, कुछ कुछ कौनो मेर संझा सुबेरे जाओ परदेस, जाओ परदेस, तब बैताल बैठी हमार तोहार। अच्छा, अच्छा, बिलान दास कहाँ है? बिलान दास गए हैं काम में बच्चा। काम में? हाँ। तुम्हें काम में गए हो, तू यहाँ बैठा हो। तब पतोहिया हमहूँ कहेन तनी भर आराम कइ ली, खाना पानी खाए टाइम रहा। तो दोनों जने आराम कर लेबो? ना, अरे भाई, यही बैठी रही, आयन बैठ गयन, कवन बेजा कियन, अब खनवा लाई, अब यही दे दी, खाए लिया। हाँ। हाँ। कहाँ रहे हो तू? आए ना, उन्हीं का हेरा ही। कौनो काम रहा? हाँ, काम रहा। अच्छा, अच्छा। तब जाओ भेटाए लिहो कहूँ। घर आना आई। चलो ठीक है, जाइत है। हाँ। जाओ भाभी, तू अंदर जाओ। काहे अंदर जाए? बैठी है यही, घाम थोड़े निकलत बा। तनी भर वह सूरज भगवान निकरे है, अब सेक लिया जाए दे यहाँ। चलो भैया, सेको तब जाइत है। हाँ, जाओ। एक बवाल और फट पड़ा। तब? ई सारा आवा देख ले, इसके जानी कहाँ बम बिलारा घात। सुन ना ली है मैं कहूँ। के? कि बेटवा को अपने परदेस भेजो। बा, वो कहाँ सुन पइहैं, होतना हमरे लीप पोत दिया, मने हम कम कलाकार हन रे। तब का? हाँ। और तू टेंशन ना ले, बुढ़ऊ हम भेज दिया पे। अच्छा। आज बिहान जइहैं। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है तब। बैठो, बैठो, खाना लग जाए। चलो वहीं खाए ली चौको में भाई। चलो। यही बानर सारे कसम से बताए थे हमार जीव कच्चा कइ दीन। और यही छगड़ी, यही बानर हाँकत हाँकत जीव कचाई गवा। लाने पर है बवाल। अब एका कुल हम नाई देखब, जाइत घरे मारे ठंडी में मरा जाइत है, हुआँ हमार सेज सजावा होई। का बिलान दास, कहाँ जात हो भाई? अरे यार, यही कुल यार खतम, जनता हो, दुनिया भर बानर छगड़ी मुर्गी ही भाई, नाई भागत ही यार, मरा जाइत है हम ही ठंडी में, देखो तो काँपी था। ठंडी भाई बहुत पेले है यार। तब? तो ये बताओ यार, तुम्हारे घर का कुल कवन में रीति रिवाज है भाई? हमरे घर का रीति रिवाज बहुत बढ़िया है भैया, वही कहूँ पूरे दुनिया में ना होई, हमरे बाबा रीति रिवाज लिख के ही गए रहा। बढ़िया ना लाड़ है, हमरे घरे जाओ देख लियो, पतोहा हमार मेहरारू, वो बप्पा अलग अलग हरदम हमेशा रहत है। तो कहूँ अलगे तो हमरे घर रहत है, कहूँ हुआँ क्यों चपक के बैठत है? हमरे यहाँ कही था ऐसे आँख से आँख उठा के ऐसे ताक ना सकत। हाँ, तो हमरे भी यही मेर के भैया, ओका कुल हमें ज्ञान ना दे, जेकरे घरे होत होई, होत होई। हाँ, अबही तो महीना देखे ना ऐसे सटके ऐसे बैठा रहे बतुआ के? तार बप्पा। अरे रहाई दियो, हमरे बप्पा में तो क्यों लगबई करी, बढ़ के आए हो तू बतावत हो। तोरे बप्पा वहाँ ना लगी, हमें काला है और सब गोरा रहा है। जब नाही, हमरे बप्पा बहुत संस्कारी है, वही आज तक होई गए। हाँ। वे शादी नाई किहिन, हमें देख के अकेले रहन, वो हमें बहुत महात है, ना कौनो आज तक कौनो ही एक ठो कुकरिन के ऊपर निगाह उठाए के नाई ताकिन ही। बकचोदी ना छाँटो ज्यादा, वही यार देख के आए थे, तू ही गए ना हेरे घरा यार। हाँ। तू रहबे नाई करे। बैठा ऐसे बतुआत रहे, कुछ यार तुम्हें शहर वहर कुछ ऐसे नाव लिया रहे, हम ज्यादा सुन नाई पाएन क्लियर। शहर वहर? हाँ। शहर हमरे मेहरारू हमें कह रहे यार कि चला जाओ, हम ना जाब कहूँ ही, खेती बाड़ी करब, घरे रहब और ठूसब ढाई के दिन भर। तब जाओ, लेकिन थोड़े अपने मेहरारू ख्याल करो। हाँ, हाँ, हम ख्याल करब, देख ना, हमें कुछ लागत है दुग्धा है। हाँ। हाँ। अच्छा, जाओ, जाओ। हाँ। दुग्धा है? गाँव का आदमी ऐसा तो नहीं कि कौनो। अच्छा, जाई घर देखी तो। आवा तो नहीं पतोहिया बहिन? ना, अभी ना आई यार। अच्छा, अच्छा। गए रहा है बनरा हाँके, आवत ना हुआ है। आवत है तो कहाँ भय, उते ना। अच्छा, तो काव बनाए हियो? आज दाल चावल रोटी सब्जी बनाई। अरे बाप, तेहे चटनी पीस लिए चाही। का चटनी, चटनी पियले हो, ई हथवा काहे तू रखे हो? कुछ नाहीं भैया, भूख लाग रहा बिलान दास। अरे बाप। का है बप्पा? ये पतोहिया। दबाए के चला जाबो तू का। छोड़ा पा। ये सुनाई जाना रहे तू का कि हमें का तू हो। मने का भवा? का? हरामी साले नहीं का। बाप रहे कि बाप के नाम पर कलंक हो तू। ये हमरा के तो मार इसे चट से बस मुंह मारे जूते। हरामी। अरे हम तुहे हत्ता से हत्ता मार ला रहा काहे के सारे, काहे मेरे मेहर पर हाथ धरे रे, काहे धरे रे? काहे? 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 देखो, काहे? बिलान दास अब हाथ ना उठायो, बहुत होइगा तोहार। बहुत होइगा। हाँ। यह, अरे यह जवानी। पतवा हाथ ना लगा बिलान दास, हम नहीं कहे बगत जाई। कि हाँ। सेज सजाई दे हुआ जाए, तब नहीं सजावत। ये सार कुश्ती लड़त है। यही खातिर न तो हम खड़ा पिया जवानी है ना। बिलान दास, हम मैं मार ले मगर पतवा हाथ ना लगाए। ये हमें ना हो पाई, हाँ। हम प्रधान का बुलाई। प्रधान का का? हाँ, रुको। हमरे पीठ पीछे तो गुल खिलावत हो, ये कौन बात हुए? गुल खिलाइत है हम। पुरानी आदमी हम गुल खिलाए लायक रह गया। पप्पा ही बड़ा हरामी है। हाँ। जा पप्पा चाट ले, जा, जा, जा। का चाट ले? वही लेकर आओ। हेलो। अपने कह के लायन है कि तोहरे कह के लायन है? हाँ प्रधान, कहाँ हो? अरे, ये हमरे पप्पा यार छिनरई कइ डाले हमरे मेहरारू के साथ ही। कोढ़िया जाबो तोहरे किरे ऊपर इहे बिलानदार। चला आओ तो। उल्टा से तू बोलत हो। समझा दो ना, हमरे हाथ से कत्ल होइ जाई। का कत्ल होइ जाई यार? आओ, आवत है प्रधान। आवे दो प्रधान का, का करिहैं प्रधान? का करिहैं? हाँ। अगर ना कहे तो उन्हों पास बहाए दिया बात। बहुत नरकहा हो ना, प्रधान पास बहाए दिया वो। हाँ। हाँ। छिनरा सारे। का भा बिलानदास, का भा? प्रधान भैया जय राम। प्रधान, जय राम। प्रधान जी जय राम। ये बताओ प्रधान भैया, हाँ। कि हम कौने लायक हन? हम पुरनिया मनई, और अगर कौरा ना तापी तो हाथ गोड़ नाई काम करत है। सारे तै तब पता नहीं कहाँ है गवा तू। चुप रहो। का भाई, का करे फोन? भाई, सुनो बतिया। अरे तू ना तो मारे पे खूंचा तता पे बैठ जाता तू। कहाँ रे जी, तू का लबलबान हो? तू लबर लबर करते, मारा भच्च से दोनों पहाड़वा पच्च से पचक जाई। बता दे। बता यार लड़का, का बात? सुनो प्रधान। हाँ, बता। ई सार पहले इन्हें सिखाइस, हाँ, कि परदेस चला जाओ, तो हम तो जानी यही कहा थी, हाँ। लेकिन अब दिमाग खुला हमार। हाँ। हम नाई सिखायन है। अरे देखो चुप रहा यार, पहले बता लिया जो काहे तू पुटर पुटर बीच में बोल। हाँ, बताओ। फिर सारी हमें बानर रखावे भेजे लाग। हाँ। कि जाओ तू बानर रखाओ। हाँ। अब हुआँ दिन भर बानर रखाई, बानर बानरिन के हम कुश्ती देखी, आ ये सार हियाँ कुश्ती कराएं। क्या कुश्ती हो? हम आयन, हाँ। रंगे हाथ पकड़ लिहन, इनके पतुआ हुए, हाँ। तो यस कह के बैठा जाते हो। तो हो सार, तू बुढ़ौती में ये छिनरईपन करबो? सुन लियो बतिया हमार। हाँ। अभी धरुआए रहा है भाई, वो धरे ही धरुआए रहा है। अब तो यहाँ यहीं बैठी रही। हाँ। हम कहन बच्चा चल खाना दे दे हम मैं, तब कवन हम बिया जाकर डाली। ई बता दियो। हाँ। तोहार पतुआ हुआ है, हाँ। तू दूर से कह सकत हो, छू नहीं सकते हो। पूछो, हम कुछ का कोनो बात कहन है? बिटिया। अरे, इतना तो संस्कारी रहबे की। अरे, घटवा ना दाब सारे नहीं कहूँ मर जाए। 20 जूता मारब काली। हाँ। बहुत गलत काम किया का बता दी था। कवन गलत किहन बताइबो? ये गांव समाज में हाँ। कवन संदेश जाए तोरे? कवन संदेश जाए? हम पुरानी आदमी, हम कौन लायक हन? तो तू छुई के कौन बतुआ बिना मने वो बतैया रही, बतुआ के नहीं छोड़त है? अच्छा, सारे खड़ा हो, प्रधान को ऐसे खड़ा हो। हाँ, देखो। हाँ, ये ऐसे खड़ा हो। इन्हें खातिर सार का हम पूरा जवानी लौड़ा मिला दिया। तो जवानी लौड़ा मिला तू सार लौड़ा में अगुवारत रहो कि कब बिहावा करी, तब हम करी ऐसे अंचक पंचक। अरे, ऐसा अंचक पंचक। अरे यार, ये बहुत छिनरा है भैया। पहले से हमार दादा बतावत रहे। हाँ। कि दुइ दुइ मेहरारू एक साथे घुमावत रहा मोटरसाइकिल ऊपर, साइकिल पर बैठा के। बड़ा सरियारिक हो तू, तोहार दादा बड़ा सरियारिक रहे, तोहरे घर। अब बता दी था, तो आइंदा ये काम करियो ना कब्बो। हाँ। ना तो ये पटक पटक अरे प्रधान, हाँ। हम इहो बताइ दी था। हाँ। अगर जो कहूँ अब दोबारा ये मेर कहूँ देखन, हाँ। अंचक पंचक करत, हाँ। तो लाई का हंसुआ काट के बहाइ दियब सार का। बहुत बढ़िया। हाँ, बप्पा ये छुट्टी। हाँ? अरे, यह मेर कोई प्रधान नाई फैसला करावत है। और तू ये बताओ, तुहे केउ और नाई मिला रहा या बुढ़वे मिला रहा? पतुआ कुंवर बिल्कुल ना हाथ के हाव। करिहे प्रधान हो, समझाओ। हाँ। समझाओ। तो समझावे जो मेर समझावे को है। तो समझाई तो है। हाँ, तो समझाओ। बुढ़वे मिला रहा, उतना हट्टा कट्टा तहन मरद है, ई बुढ़वा के साथ तू जोन कह पाई रहा। का देख ले तो लोग करत हमर लोग। मैं तो का करे, तना पता नहीं बैठी। पूरा होई के का? ओके साथ तो नहीं, कब हथो धई के बैठी। कहाँ नहीं धरी, ना धरी तो? कहाँ धरत? कन्हवा फंदवा धई दिही तो कवन बेजा होइगा भैया? नहीं, नहीं, एक कब हमें धरे दिहिन। हाँ। हम जब कहा तो नहीं धरे दिया। अब देखो, तब तो काहे नहीं धरत हो, जब धरे खातिर लायन है तू है हम। मने जब धरे ही ना दिहा तो हम धरे ही नहीं दे तो तोहरे अंदर काबिलियत नहीं होई धरे वाला। अच्छा, ई बताए दे, हाँ। अगर नहीं है, तब तू धरबो? के? तू हथवा धरबो? ई उचित है? हम का करे जाब हाथ धरे? हमार कौन गरज है हाथ धरे? हम जाते में काम। हाँ, रुको, एक चीज बताई दी तब चलो। आज से प्रधान जी, हाँ। अगर दोबारा इन्हें कुल देखन अंचक पंचक, हाँ। करत, तो हम उठाए गड़थवा और गटैया काट के बहाए नदिया। हम बता दी था बिगाड़ू, और तू सुन लियो, तू पतुआ हो। अब इनका जो कहूँ देख लिया ना, तो ऐसा पकड़ टंगरिया, ऐसा चर से खड़े से चर, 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 चर चीरब दूर वाला। सिकिया पहलवान हो, बड़के लिया, अरे, चर, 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 चर। ई जवान भाई, बड़के काबिल बने हैं। ई जवान भाई का जवान ना है। ई ठंडिया में सारे लकवा मरबे ही मरबे है सार, पटियान है। भाग, भाग सर, भाग, भाग, एकर भाग। साथ दवाई ना करो, किडनी सड़ जाए दो सारे का। हाँ। प्रधान कौनो ऐसा ना नियम निकरा कि बूढ़ बाप का मार जो कौनो सजा ना हुआ है। प्रधान, एहमे कौनो नियम ना निकरा है कि जवान लड़के हो पकड़ पिया दो गाड़ियां मर जाए सार। अब ई पतोहिया खत्ती दोनों बापा को तो मर मिट जाओ, और पतोहिया लेके चला जाए तो तीसर और मरो मिटो तो। बाप मरी है सार। अब सुन लियो दोनों जने, कान खोल कर तू सुन लियो। हाँ। आइंदा ई सब बात सुनी ना हमने तो। गाड़ी पर चार चार भेंट मरवाई तीनों जन के। सुनो प्रधान, ज्यादा परपन ना मारब, मूत मरबो तोहूँ कहीं। अरे हम तहिका नाहीं कहन है, इन्हीं दू जन का कहा रहे। हाँ, तो उनका कहो, इन्हीं कहो, हमार नाहीं गलती है, मेरे का फैसला ना करो, वोट ना लौड़ा दे दिया तुम्हें हम। अरे यार, हम तोहरे घर के कहूँ कुछ आन है बिगाड़े, वोटवा हमें दो भैया, और लेकिन इन्हें हम मत छोड़ दे। हमरे दोनों जने वोटवा ना दिया जाए। हमरे तो ना दिया। कटवाए दिया था, दोनों जन के कटवाए दिया हम। एकरे मतलब बिलान दास, इनका कनेक्शन सही है। कुल मिला के तू तैयारी करो मृतक प्रमाण पत्र का जल्दी से जल्दी। हाँ। हाँ, इनका। हम एक मृतक प्रमाण पत्र और जाओ, इससे हम थोड़ा काम करें। हाँ, चल, चल। चल ले, चल। भाग का है, यहाँ बैठी हुआ है? तब कहाँ जाई? हरामजादव, गुल खिलावत रही बप्पा के साथे। गुल उल ना खिलावत रहे, हम कहूँ, अपने चाहे जौन कहो क्यों। एक चीज बताई दी था अब। हाँ। जवन भवा, जवन भवा, अब आइंदा ई चीज नाई होए चाहिए। सुनत ही कि नाई सुनत ही? सुनत है। का सुनी, फिर से कहो तो। ई नाई होए चाहिए, कहो। ई नाई होए चाहिए। हाँ, तब ये का जाने रहो, नाई तो जाना नाई हो। हम बहुत खैताड़ आदमी हन, काट के कटैया ऐसा बहाई दिया, ऐसा आरी लेके ऐसा, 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 ऐसा काटा। बिलान दास, वैसे चल, वैसे चल। हमार तो तू इज्जत ले ली हो। हाँ। हाँ, मगर चलो जौन भवा, जौन भवा, अब इलाका जवार ना जान पावे बच्चा, तोहरे हाथे में इज्जत है हमार। अरे तुहा तो हम जूता से मारब, और जूता जाओ, से। पलरा देखो। ए, सुना का, का, फिर से कहा तो? सुना है, इन्हें राखत थे। ए, हाँ? जुतवा देखा था हमार, मारब जूता छप जाई। तो सही तो कही। हाँ। तू कहूँ जान पावा दोस्त हुए हमार। अपने अपने घर के जाओ परपंच देखो, हमरे घरे ना आओ परपंच देखो। ऐसा चूरा था, भात, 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 भात। हाँ। हाँ। चूरा था? का चूरा था? यह है भाई कि तू उन्हें राखत ये एक जाति। तू काहे सार पता ही है, घूम घूम मारत है सार। तो अब देखो, तुम्हार का हक है रे साले? हमार दोस्त हो ना? हाँ? हमार दोस्त हो, हमरे जबान पर हाथ डाले, तू छोड़ो, हक है रे? मारो, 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 मारो। सारे ते कितना, कितना बड़ा छिनार ही सारे। हम बहुत पहले फाइट चलावत रहा। अब ना फाइट चलावत रहा, तब तोहार हमार होई जाए फाइट। अब जितना हो जाए, युद्ध हो जाए, युद्ध। हाँ। काहे लड़त है तू पप्पा से? यही खातिर कोई लड़का बाला पालत है, छोट से बड़ा खवा पिया करत है कि तो यही कहती बप्पा रहत है कि मेहररुआ राख लिया। हाँ, वाह। कहाँ मेहररुआ राख लेन बप्पा तोहार? तब गाँव भर में हल्ला है। हाँ, तो रखिए, का करते? जा सारे, ते का करे? जा, जा, जा अपना कुरिया मल जा। जा। हम जाए तो कुरिया मल जाते बानर हाके। बानर? हाँ। निकार जूता, 20 जूता मारा सार, मने बानर हाके अब हम जा पाए? हम जाए हियाँ, ये मजा मार, तू जाओ सार बानर हाके, हम कहूँ हम ना जा बानर बने नहीं। ये हिस्से हम अब ऐसी से वैसी ना आइड वाला भी है, ऐसा परा रहा जा तो हम रखावे बानर। तू कहाँ जाबो? कि तो चलो तो साथे वहीं चलो, खेते में ही। हम ना आइब साथ। हाँ। कुल मिला के यहाँ दोनों जने ना जाइए, तू जाओ बानर। क्या जाए? तू जाओ। हम अकेला जाओ। तो ना जा सारे, जा तो वन जोन काम करके कर। हाँ। हम जाए छवल्ला। हाँ, जा। हाँ, जा, जा, ना तो सारे ना पैदा है तो खाए। हम खाए लिया पाए। खटा हवा। हाँ। हाँ। ना लाइक जहर माहुर दे दे सार, तू मर जाबो, धना पाए जा, बेच बेच खा। बेच के तो का घरा पैदा करत। हाँ। वहाँ कहीं हम बानर रखा है, यहाँ घरा हम वहाँ जाए खेती करी, यहाँ दूसर खेती करें। तब? कलयुग हाथ सारियाओ। कलयुग हाथ तू बुढ़ऊ कालियो। हे बाबू, अब तू जाओ ना, उचित परत हमरे घर। हाँ? जाओ। सुनियो? हाँ, सुने। हाँ, आप समझे रहे हो, बस हम कहूँ हिलब ना, यहीं पे मारे बैठा हैं। खेत बारी देखी है सार की गवा कहूँ। नाई देखात है। लाओ जाई, बढ़िया दाँव है। अरे सार, देखी त बाल के बहाई के सार, ना आदत सुधार लियो, हरामी कुत्ता काली एक झांट। ये हरामी साला ही बैठा है। चूतिया समझे रहो सार। गए सार, डराई गए। अब जाई नहीं चिंतन देखे आई खेत। कब से दाँव हेरी थे, तब हिनवा आए, तब वही सार बैठा रहा बिलारा घा। हाँ, तब ओकर यहाँ रोहर नाई कह पावत ही कि चला जाओ, कहूँ बाजारी चला जाओ, कहूँ यहाँ चला जाओ, कहूँ हुआँ चला जाओ। हमार बात मानत है। हाँ, मारी साला रील काटे है, ठंडी सोचे ना तो दिया गरम हो जाए, रोज सार रील काटे रहत है। सार। हरामी साला। अब देखेन भाई। हाँ, खूब गरम है दही हाथ हुआ तो रे। सलिया गरम। हाँ, सलिया गरम है। अब ऐसे ओढ़ ली हमहू तो हमहू गरमाए जाई, है ना? हाँ, बतिये बात हुअत है, कुछ वच काम हुअते नाई है। हाँ? देखो गोबरे, देखो ई का हुआ था, देखो पकड़ो तो, पकड़ो तो। चल सारे, सारे जीव के सांसत किया है हमारे। चल सारे बहिरे प्रधान का बलान है, सारा आज रंगे हाथ पकड़वाया ना। हाँ। हाँ। ये ना मारो यार। चुरैल, ना मार भैया, ना मार, भैया के ना मार। इतना जवानी चढ़ा रहा तो अपने अम्मा के भेज देती हो हमरे बप्पा पे, हाँ, तू। चल सारे, पहले बाहर चलो कुल। चल, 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 चलो। चल। मार डरी है सारे हरामी। प्रधान आवत है। बुढ़ऊ बीमारी खराब कर दिहन, बुढ़ापा जो अरे हमार। बैठबा। हाँ। ई पारा ना, निचवा बैठो। आवत है प्रधान। प्रधान कहाँ रह गए? झकझोरो ना पतो, ये तो कम झकझोरो बिलांदा। का भई रे? कुकुर। का भई, का भई? हे प्रधान, बैठो। हमरे आँख के सामने बैठो। अरे दौड़ते तो आए यार। वही दिन कहत रहन, आज गोबरे से पूछ लियो, रंगे हाथ पकड़ लिहिन इनका दोनों जन का। गोबरे? बैठ जा, नहीं ठंडी लग जाई। हरामिन। ए गोबरा, तै बताओ तो आँखी देखी सी। अरे काव काव करवाइस रे? काव काव करवाइस? बिलान दतवा। तो सारा अरे बाप। देखो, मार, बाप नहीं झांट मारो, मारो, समझा। मारो, मारो, मारो सार। अरे सार पगड़िया खुल जाई। हाँ, कहूँ मर मरा गया। तहार की तहार सैया हुआ। मार, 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 मार। चल, चल। मार, और मार, और मार, और मार। अरे बाप, यस नाई जानन हा, इतना गत करबो तोहरे हमारा है। गत करबो। बताओ, पूरा गांव भर में हल्ला है, इस सार माइस पूरा कुलंग ना कटा दी। पूरा ग्राम सभा का यार, जहाँ जाए, अब भाई हम ब्लॉक पर गए ना, और एक प्रधान कहा रहा कि तोरे है के कोनो मनई हो जो पे पतोहिया के राखत है हो। लाड़ अब जाए। हे यही के लागे कुल, यही के एक जब हे भैया बिलांदा। रहा। हे प्रधान। से। हम हे मारपीट ना करो। से। का? कमजोर है भाई तहा। देखो गोबरे भाई, फालतू बात ना करो, हम बहुत तंदुरुस्त हैं, ई कालियावा सारे फितूरी। हे भैया प्रधान, हाथ जोड़ी ना। हाँ। अब यस गलती जिंदगी में नहीं होई। जिंदगी में नहीं होई? हाँ। तोहार कैसा हिम्मत बा कि तू पतोह को अब नाई करब यस गलती, अब जवन भवा ना हे प्रधान, ये में नाई होई, ई सार हमेशा में यह समझा गया ना हम यही मारो बैठा रहे, हाँ। ई सार बानर घत ऐसे ऐसे आवा है, तब डांटन है, तब भागा है साला। हाँ। कहो सार, तू इतना जबरदस्ती, सार इतना तहार जवानी चल रहा ना, तो कहूँ बियाह कर ले होते हो। अरे, तब लड़का के मुँह देखे कि मेहरारू लाई? तो तब तो पतोह राख लेबो। तो एक बाजी माफ करो। नहीं माफ है, अब नहीं गलती हुई। प्रधान, पुलिस बुलाओ, इन्हें जेल कर दियो। फोन कर दो। हाँ। अरे बिलान दास, तोहार बाप होई, यही बाप ना झाट हो तू, भग, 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 जेल करो का सारे। नहीं यार, उचित ना परी भाई। तार बाप प्रधान तोरे वलार मुँह में अब्बे छर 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 मुँह तब अब्बे ना उचित परी तो अब्बे करबो तो। हम दूसर प्रधान जौन अबकी खड़ा होका बलाई थे, रुको। हम वोटे ना दिया। कोर्ट के सवाल है, या कोर्ट पर का लड़ो बना हुआ। रुका रहो। हम अरे बिलान दास, समझो बच्चा बात। हम तुहाँ अपने घरे ना रह देब ना सार, हम की तो अब अगर ये बाल देखे, सुन ले बिलान। ए, देखो, ये कान पकड़ के उठिया बैठिया हो। का भो, का भो? अरे हे बिलान। देखो, मार, तो मर जा। मर जाएगा सार। हम इन्हें मार के बारह मंडा फाड़ दे, भाई प्रधान, हम देखा ना जाए अपने घरे। अरे, ये हो जाए, कहाँ जाबो? सुनो बिलान दास, ऐसे हम कुछ ना सुनम, तोहरे कनपटिया में पेल देबे। बैठो तो बताई, बैठो, बैठो। आओ तो बताई, ऐसे आओ। मार को जोन मार लियो। हाँ, हाथ है तो तू का, तू का। आओ, ऐसे आओ बताई। हमें कुछ सुनही के अब कौनो अगर गलती होई तो प्रधान गर्दन मार दियो हमार। हाँ। अब यस गलती जिंदगी में नहीं होई हम। कान पकड़ कहीं उठो। हाँ, कान पकड़े ना। उठो बैठो। हाँ, उठा बैठा। हाँ। कै बाजी? 100। बस, 100 बाजी प्राण निकल जाई भैया। वह पिछवा जना रगड़ा था। हाँ, रगड़ा थे। रगड़े ना है। आओ हे, वो समझाओ। ऐसन करम करबे? नहीं। त इनके साथे अवैध संबंध बनैबे? नहीं। कदे नहीं बनाई। हम नहीं बनाई। भाई, का बोलते पता हाँ, हाँ, नहीं बोलब, नहीं बोलब। चक्कर बनायो। यक्को बाजी नहीं, का बनाए? अरे भगवान, खाली आए रहे, बतुआत रहे। खाली दुई बात बतुआए। बहुत बेशरम है ना, तार तिरिया चरित्र जौन है, खूब जानी अच्छी तरीका से। ए बिलान दास, बहुत बेशरम मेहरारू। अरे, हाँ। ये गंजा मुँह से हम तो नहीं ना, घर मा बंद कइ के कहूँ पर ऐसे कोठा चलत हो तो धक धक बैठाए दी। वहू ठीक परी, हाँ, जब नहीं कौनो सिस्टम हुआ का करे, खे करम मा करते रहिन। हाँ। इन्हें बाकी इन्हों करवा अरे, हमार पतुआ होए बिलान दसवा, हमें ना कहो। बैठ जाए हाँ। पतुआ बस। राखत है पतुआ बनाए। अब नहीं करी, करबे नहीं। इन्हें ऐसा है, हाँ। लइका जाओ, सिपाही पकड़वाए के तीन लाठी मरवाए घरे भेज दियो तब। चलो, तब इनके समझ में जाओ, ले जाओ। हाँ, हाँ, बस, बस, जाओ, हाँ, ठीक है। जाओ। और तू वरना भैया घर में बंद करके 20 लाख अरे, हम अब्बा जाए थे चाप दी थे, उज्जर हो जाई है ये अब्बा। और तीन परक चाही। तीन परक के ओकर वीडियो चाही। हो जाई यार। हाँ। आवे तो देखा जाए, हमरे गांड इनके लाल रहा। हाँ, ले जाओ तो। चलो। चलो। चलो, भाग जाओ ना, नहीं तो तहार। ले जाओ इन्हें, ले जाओ तो। अरे ठीक है, जाए थे बाबू, अब ना ठीक परत, अपने घरे दुआरे जाओ, बैठो, जाओ। ये का यार? जाओ, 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 जाओ। अब यस करबो गए, उनका भाई गणिया लाल करवाने, जो अब लेडीज पुलिस बुलाए करे, तहार लाल करवाए दिया भाई। हाँ। जा घर मा, जा। तेरी। हम्मे मरवाई ना सार, वही बदला में ले चली था नहीं, हम पतुआ ना भगाई ले जाए, मगर उन्हों जनिहा सार की कौनो हमार हरामी बाप रहा। अब चल परदेसवा में रहब, अब वही कमाब खाब, चार लड़के पैदा हो जइहैं तब आइब लौट के। नाहीं, नाहीं आइब, बिलान दास उखाड़े सार घरे झाट। दिल्लगनी, कहाँ ही रे? आए सार मारा गए। आओ। ए भाई, गजब होइ गया यार। का हो? अरे तहार मेहरारू, तहार बप्पा बेगवा लेके कहूँ गए। गए? तब अब्बे हम देख के आई थे वहीं अपने आँखी। तो एकरे मतलब भाग गए सारे। अब भाग गबे करे, अब तब पे तो गोहराई था, कौनो नाई निकरत है भाई। अरे देखो चीजिया यका सारे कहिया, उ कुल लइ गए होई भाई, वही धरे रही, वही जानर रहा। जेका सारे का वही लागे हम जेल करवाए देउ तो ठीक रहा, सिर्फ मरवाए के छोड़ देहन। तब अब का होई तहार? यक्को ना पैसा ना कौड़ी, कुल लइ गवा। ठीक भाई, ऐसे ठीक भाई, हम बेइज्जत होन जा रहेन। अब ई सार लइके गवा, अब वो हमार मेहरारू रही, अब वो हमार अम्मा बन गई। हाँ। ओसे हम्मे नाई दिक्कत है। अब एका कुल बेच बाच के जितना आबादी सवादी है, हाँ। ओकर खेत तो बेच नाई पइबे। हाँ, हाँ। और उड़ब खाब, दूसर बियाह करब। तब चलो कल हमरे नमवा लिख दियो। हाँ, तो तहीं लिखाइ ले, लिखाइ ले, सारे तहीं लिखाइ ले। तब चलो आओ, काल मिलो 11 बजे। हाँ, जा, जा। हाँ, ठीक। यही मेर बाप तो कहूँ नाई देखेन, सारे क बताओ, लेके भाग गवा हरामी साला।